आज सारे के दिमाग बुद्धि कुछ काम ना करती है। गांव के सबसे बड़ा चुंगलखोर आदमी हुई। गांव भरे में लगभग मा सबका लड़ाए देहन। दिमाग ना काम करता है, अब किका लड़ाई आज सारे का, आज केहू के लड़ाएन ना है। आई जा, आई जा दिमाग मा किका लड़ाई, किका लड़ाई। ओ, अबहिन अजयवा केहू से ना लड़ाएन। चलत ही आज ओका हम लड़ाए के छोड़ब, मजा भरपूर लियब हम। आज चलत ही आज अजवा मिल जाए तो आज वही के लड़उबे। और अगर आज न केहू के लड़ाए पाएन ना, तो समझ लिया आज हमरे हार्ट अटैक आई है, मरिन जाब सारे जा। ओ अजय, अजय भाई, अरे निकरा यार, कुछ बात यह है यार। अरे का भैया सोनू? का भैया, और हाल चाल ठीक है? एकदम बढ़िया है भैया, और कैसे आए हो? अरे यार, हम यार बहुत अच्छी खबर लेके आवा ही, प्रीति एक धान चराए लिया है। धान? हाँ यार। अरे नहीं यार। अरे तुम्हें बहुत गरियावत रही यार। हमका गरियावत रही? हाँ, कहत रहे हैया कटोई मिले तो उनका मरबो करी हम। कसम से बताइत ही भाई, तहार बहुत जिगरी दोस्त वही के मारा है, तुमसे बतावा यार। नहीं तो हमारा का जरूरत है कि उस बतावा कि यार सीधा साधा आदमी का पता है तुम्हें। यार, यतनी हिम्मत यार, उ हमका गरियावत रही। यार भैया, अगर विश्वास ना है तो जाके पूछ लियो उसे। ठीक है भैया, तू बढ़िया किहो बताई दिहो। अब्बे आई थे, अब्बे मार लाठी ना, अब्बे तूर डारब उनका हम जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है भैया, तू बता दिहो, बहुत बढ़िया करे तू। चलित है भैया। हाँ, ठीक है भैया, ठीक। जय राम भैया। चलत ही प्रीति पतरको के लड़ौबे, उनहु बहुत अपने आप का बनाती हैं। लड़ा के छोड़ब उनहु का। रात दिखा दिया उनका कि हम कितना बड़ा चुंगलखोर ही। चलत ही। ओ प्रीति, प्रीति। का भैया? नानी कहत रहेन कि तू उनके गाँव में कोहड़ा चोराए लाई है। का कहिन? नानी कहिन कि तू उनके गाँव में कोहड़ा चोराए है। एक दाएं तुम्हें इतनी भद्दी भद्दी गारी दियत रहिन, का बताई, अगर का बताई, हमरे तो रहाइस ना बे, हम कहेन चली प्रीति बच्ची के बताई। वो झूठ मूठ के हम इल्जाम लगावत रही ना। बच्ची सही बात है, एकदम सही बात है, हम झूठ नहीं बोलते ही। तो झूठ बोलत होबा कन? नहीं, सही बोलते ही, चला पुछाए दी हम। हाँ, चला पुछाओ। चला। चला, हम एक्को उनका करन न छोड़ब। चला, ठीक है, चला। हाँ, चला। आओ। प्रीति बच्ची, मोबाइलिया चौराहा भुला गया ही, आई तही लेके वही का। चला, हम खड़ी रहो, अब यहाँ तुम मैं रोड पे छोड़ दिया, ओकर बाद कहा था मोबाइल चौराहा भुला अरे, तो लेके आई तही तुरंत हो बे ना। अच्छा, चला, हम आवत है। हाँ, हाँ, जात है, बे आवत है। का बताई, सबके काम धाम होइ जात, हमार ऐसे परा रहत, गोरू भैंस भुखानी आए सब। पाए लागी नानी। भैया खुश रहे। और भैया ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और हाल चाल बताओ। बहुत आज बुरा तोहरे बारे में सुने नानी। का भैया होइगा, का सुने हमरे बारे में? अजयवा कहत रहा ना। हाँ। कि हमरे के हम नानी जवन यहाँ का नाम के मूरी उखाड़ ले यहाँ। अरे भैया, हम केहू के हम कबो कुछ चरबे ना आए बहन, कहूँ जाबे ना आए करे खेते बारी। यही अब ऐसे कही दहेज रंगनाती। यही का तुम्हें भला बुरा बोलत रहा नानी, का बताई हम, बहुत हम अपने आप का बर्दाश्त के हम राम दे बताई तही, वो का हम ही न मारे हुए। अब ओसे पूछौबा? हाँ, ओसे पूछौबा हैया काटे से? हाँ, पुछाए देबे। चला ठीक है, कहाँ बा? चला। बुलाओ, चला। चला ठीक है, पुछाए देते हैं। हाँ, चला। चला। वही कबो कुछ केहू करबे न भैन, हम नुकसान कबो चोरी चमारी। अरे नानी, चौराहा पे हमार मोबाइल छूट गया है, जाई ले आई, नहीं तो जा, जा, जल्दी लौट के आओ, लेकिन तुरंत आओ। काम तो बन गया, सबका तो लड़ाए देना, जयो के लड़ाए देहन और नानी को लड़ाए देहन। नानी कहा थी पुछावे की जाए, पछा के अब हम ही पीटा जाए हुआ जाए। अब हम तीनों जने के जवन है लड़ाए देहन, अब हमार काम बना, अब की आवत है, चलत ही मजा लिए बढ़िया से ठहाई के, बैठ के, बैठ हुई पेड़ के बगल। जाई कोहड़ा तूर लाई के दारे सब्जी खाबे यहाँ कोहड़ा के हमरे, जाई तूर लाई दो ठो कोहड़ा। कैसा उतैला दीदी कहिन हम कचवरी लगाइन, हम उनका खोपड़ी नोच लियब। का दीदी, कहाँ जाती है? का बहिनी, जात ही कोहड़ा लावे के दारे सब्जी खाबे यहाँ, काहे चौंक गई बहिनी कोहड़ा सुन के? कोहड़ा हमरे फरवा जे तूर न लाई? अरे, जो कोहड़वा हम ही तूर ले गए, तो कोहड़वा तू का बनौबू? आ, कौन दहिजरा कहत रहा, कोहड़ा तूर ले गए तू? तू ही न कहत रही हो। कैसे कहत रहा ना है? बतावा। तू हमका कहो कि कोहड़ा तूर ले गए और झूठा मूठ के चोरी लगावत हो, हम तो का जाते कोहड़ा तूरे तू? हम क्या उस कहत रहा तुमसे? अरे, हम सुने ने बस। अरे, कहाँ सुनी हो? अरे, हम सुने ने, काहे के बताई? चला खोपड़ी नोचा ओके। जब हम कहूँ कहबे ना बहन, तो काहे बहनी काहे सुन लू, कहा भाई तू? अरे, हम सुने ने, बिना सुने तो आए ना बाटेन हम। तो हमरे ऊपर आई यार, तू धप्पा लगाओ, हम ना चोरी चमारी तुम लगाएन तो। तो काहे ना, जब लगाए हा तब भाई तो हम सुने ना। हम कुछ कहबे ना, हम कोहड़ा तोरे आपन जात है, हमरे के ज्यादा सब्जी खवाता है। कोहड़ा अपना खइहैं, चोरी हम कहो सनुआ है, झगड़त नहीं आवा रहा है। उहे तो आवा रहा। चला, ओका देखी, गाय देख कहाँ बा है झगड़ा, देखी। तोरा क्या कुछ कह के गया का? हमरे ये कह के गए जौन आए कि उनके एक जने के बोरी उचार लाई ही हम, हमके उचरबे न भएन कुछ। तो हमरे एक बात ना समझ में आवता है दीदी। हाँ। कहीं लड़ावत तो ना हमें तू? हाँ, तो हम तू काहे लड़ी? पहले सब ओरिजिनल बात पता कर लीन जाए, चला। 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 भैया, आवा है लड़े, अपने घरे बाड़ू, काहे लड़े आवा है? फालतू कहीं हम इनके कन धान चरा ले हैं ना। उनसे कैसे कहवा कि हम गरियाएन तुम्हें? हम सुने ने, हम सुने ने। आ के बताए, तू कहाँ सुने है? कैसे? का भवा? माता जी इनका मना कर लेना है, मार के गिरा दिया हम। नहीं, काहे मरवा भाई, तू लाठी ले यहाँ और वो बेचारी खड़ी बाटे, ओकरे लड़े तू आवा, काहे लड़ा भाई मारे तू? अब बढ़िया भा सारे लड़ाई दिया, खूब मजा आवा दिया है हमें, तो गजब लड़त हैं सब। आज हमरे पेट के जवन है खाना बढ़िया से पचे, आराम से सोबे। ये गरियावत रही ने। का कहत रही तुमका? कब तुम्हें गरियावत रहे बताओ? हाँ, सोनुआ कुकुर काटे है, बताए गवा। हाँ, सोनुआ नहीं जरूरत, हमारे से लड़ाई गवा आज, कहाँ बा वो? वो सोनुआ तो हमारे से लड़ाई दीदी। चलो, सब पूछी कहाँ बा, चला। सोनुआ तुमसे कहिसे? हाँ, हमसे कहिसे। सुनो, बात ऐसे है, सोनू कहिन कि नानी तुम्हें कहिन कि कोहड़ा तूर ले गइन, और तुम्हें का बताई सोनू? हमसे बताए गवा, तू गरियावत है, हम तो एकदम धान चराए ले हैं ने। वो कहूँ हंसत तो ना चला, देखा मजा ले सकते हैं लड़ाई के वो। हमें लड़ाई बुद्धि लगाए बा। वो जान के लड़ाए बा। हाँ, वो लड़ाई कहूँ हंसत रह जाए के वो। लड़ाई बा? और का, पहले उससे पूछे चला असलियत बात। ये तो ना सीधा मनई लड़ाई दी समझ। अरे बहुत दुष्ट बा। इधर आपस में खराब रहत है, कहाँ सोचे? माता जी, चलो तू आगे, आगे। बिल्कुल, चलो, चलो, हम चलते हैं। चलो। चलो, ओकर दहिजरा नाती, चलो। चलो, देखी तो दहिजरा नाती कैसे बा हो। या, या, हाँ, बता, या, या, या। का कहे, बताओ, का कहे? का कहे, का कहे, नानी? कुछ तो नहीं कहे ना, कुछ तो नहीं कहे। अरे, नहीं, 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 कुछ ना, का बताओ, का कहे? देखे तो सब जो ना इधर आओ तो। अरे, कुछ ना कहे, मती, का कहे हम तुम्हें? का कहे हमें? का, कुछ तो नहीं कहे ना। कहे ना कि नानी कहे तू कोहड़ा चोरा ले गयो? कहाँ हम कुछ ना कहे ना। हम ये तो ना हो गया, सबका लड़उबे हम। ये करता है इनका भाई, बल्कि पीटे वाले। हमसे काव कहो भैया? तुमसे काव कहें, बताओ, काव कहें तुमसे? हमसे तो यही कहो है कि प्रीति कहती है कि उनके धान चरा ले। या यार, तू एकदम पगलाए गया है, कहाँ से भाई? तो बता, कैसे झूठ बोले? हमसे तो कह दो ना, कहो ना भैया। ले गई। कहाँ नानी कहे ने, तू हुआ एकदम हमें पिटवावे लाग गया। लड़ावे लाग गया तो ठीक है, लेकिन हमरे घरे में लड़ाए दे, हम चौथ मार लगे, तब लड़ाए दे हमरे घर में लाइके नहीं। यार सोनू यार, तू यार गाँव के पक्का सबही कहा तो चुगलखोर, लेकिन हम विश्वास नहीं करता। हम ना विश्वास मान रहा है। अब तो हमारे हो खपड़ी फाट गए होते। अब तो हम तुम्हें पीट डारे होए। अरे नहीं, नहीं, इस बात कोनो नाटे, अब का बताई तुम्हें सबका हम। अपने मारे तो अपने पछताए, अब दोबारा ऐसी गलती ना के हम। चलो कान पकड़ा। छोड़ दियो। कान पकड़, पहले गलती दोबारा अब ना के। सबही कहा था, इतना जने खड़ा होके पकड़ लिया दही भाई। सही बात यह है ना? देख ले, सही बात यह है। हाँ, नानी। अब तो प्रीतिया के मारे आया। अरे नानी, अब तो हम अब तो दिल का कहते हो। खपड़ी फाड़ जाते। नानी, चला, अब सार मरवा डाले हो। अरे, अब का हो जात गाँव भैया? हे अजय भैया, रुका यार, कुछ बात नहीं। नंबर आ जात गाँव। का है भैया? अजय भैया। हाँ? यार, नहीं क्या वो झुनुआ कहत रहा कि हमरे कैंप तू यार नहीं के सीएम तूर ले रहा। हाँ, सारे जाते ही भाई, जाते।